अरे राम रे राम, केतनी गर्मी लगत हउए। ऐसा लगत है दुनिया के सारी गर्मी ही हमरे घर में बा। हे भगवान, उठाई लेते ना हमें ना, ई गर्मियाँ जौन लगत है। राम रे राम, इतना गर्मी तो कभो ना देखे। फोन आवत है। हेलो, का कहा? हाँ? अरे तनी तेज बोला, सुनाल ना। खुश रहा, खुश रहा। का पाहुन? हाँ, अच्छा, अच्छा, आवत है? अरे बड़ा दिन होइए। अच्छा, आवत है त तई बजरिया से लेहे आया। का? अरे जोगड़वा लेहे आया। ना समझा त का तू? जोगड़वा, जोगड़वा लेहे आया। हाँ, हाँ, बेटा बढ़िया से एकदम आवा, आराम से, कौनो दिक्कत ना हो। जुगाड़ त होइए। पतोहू बोलाई, कुछ बनवाई, ओकरे बाद आज संझा के रंगीन व्यवस्था रहे। ए पतोहू, पतोहिया। का बाबू? अरे कहाँ हऊ? तोहार पता ना लगत है। का हौ? पाहुन आवत हैं, ठीक बा? पाहुन आवत हैं? हाँ, बढ़िया से खाना पीना बनाई दू। आवत डेढ़ सलियवा। पाहुन आवत हैं? पतोहू? का? कुछ कहू का? नाही, कुछ ना कहे है, उहे कहा थे पाहुन आवत हैं। हाँ, पाहुन आवत हैं तो का लखा तू डेढ़ साक नाई? जा देखा, बिस्कुट उस्कुट रखे हो, कुछ व्यवस्था करबू? कहाँ बिस्कुट है? बिस्कुट जवन रहा, चिउटा खाई गयन। हाँ? आधा खाई गयन, आधा बचा बा। आधा तो तहूँ खाई गया, कुछ पता खियाल रहत ना। का पता खियाल रहे, अब का करी, खाई गए त। जा कुछ व्यवस्था करा फटाक से, पाहुन औते होइहें। व्यवस्था ना, आग कई देब। अरे कुछ ना हो तो जा लड़कन से भेज के बिस्कुटे लियाई दे आराम से, तू आवत हैं पाहुन, ठीक बा? चलो ठीक है, जात है। जा, जा, व्यवस्था करा जा। एक बात है, पाहुन हमार आवत हैं तो हमार एकदम जियरा खुश होइ जात है। काहे से कि पाहुन के कहे ना मुँह से निकलल ना, पाहुन हमें लिए के हाजिर करे रहते हैं। पाहुन 70 वाली, 65 वाली, इंग्लिश, जवन कहीं तवन लिया के। पाहुन जब आई थे तो हमार एकदम चानी चानी, चानी के एकदम सोना सोना रहत है। इनकर देखा ला, अब एको महीना गए नाई भा, तब से फिर हाजिर होइ जात हैं। अब 1.5 साल पे कैसे गए हैं, एक महीना सुकून से रहे हम, अब फिर आवत हन हम्मे भूजे। जब से हम्मे भूज के, पेर के, गार के एकदम खोइया न कइ दी, तब से माने न। और ई बुढ़वा, बुढ़वा पता ना ऐसन दम दम का धरा है कि दम दा आ जाए तो एकदम गदगद होइ जाए। उन्हें करे का, बनवे खियावे के बाटे, जब देखा तब बोलाए रहिहैं, साल के 12 महीना ही रहे दमाद। एके भाई सोना दियाइ दे ससुर के, दिन भर हमरे कपारे पे कचर कचर रहिहैं, भैया भैंसे दूध ना देत हो, हई ना करत, हऊ ना करत हो। अब पूछा ससुर तोहे भैंस दियाइ दे, तो तू अपन खियावा पियावा, दूध देबे करी, तोरे कहे से दूध दे देई? बता। बाबूजी, पा लगी। अरे पाहुन खुश रहा, बड़ा जल्दी आई, ई खाती जोगड़ा लिया ले। हाँ, लिया, लिया, लिया। हाँ, अरे लिया, लिया। बहुत, बहुत सही। और भौजी काहे ना दिखाते हैं? अरे भौजी, एक तो हम परेशान नहीं, पता न कहाँ हुए, ओके कब्बे से कहे कि आज 1 घंटा से कि सरहज। तू रुका, लाम बताओ ती ने, कहाँ गई रे? ए पतोहिया। का है? अरे इधर आ जल्दी। 1 घंटा से तैयारी करत है इन्हें। कहे पाहुन आवत हैं तो का करत रही रे? पाले भौजी, पाले। हाँ, खुश रहा, खुश रहा। ला पानी, पानी ला, पिया। अरे बिटिया, ई का चबात हो? ये ऐसे ने इनकुल। बर्फी ना रहा का भौजी? बर्फी ना रहा का रे? मुँह फुकाउनु, गुड़ पाई जाथन, वही ना बड़ी बात बाटे, बर्फी लेथन, हन बानर से खाइए बर्फी। अरे बाप रे। अच्छा, तब बाबू जोन्हरी ने गुड़ाई है? जोन्हरी गुड़ाई है, बस ये पानी की समस्या हुई, जान लग भगवान। आ गया ने, अब गुड़ाई जाए। गुड़ाई है? हाँ, हम खड़ा रहब तो तुसबे गोड़ देबे, त हम जानत है, हम कौनो कमवा में खड़ा रहिला, तुसबे एकदम अंधाधुन करल। भौजी टेंशन जिन ला, हम खड़ा रहब, तू गोड़ा, हमें कौनो टेंशन ना, हम खड़ा रहे के तो भाई रतिया भर, दिना भर काबू खड़ा रहब। अच्छा, तो हमार पीछे ना होए वाला है। घर राशन पानी बा कि नाई बाटे? घरा? कैसन रे? कैसन राशन पानी ना बा? मतलब हमार कहा के मतलब खेती बाड़ी में भा रहा कि नाई भा रहा है सब? हाँ, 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 रहा, खेती बाड़ी में भैया। अरे पाहुन के बढ़िया से जमीन बाटे, हल्के में लेत हऊ तू? यही नाते बिटिया के शादी करे है ना? हाँ, नाही बाबू, हल्के में ना लेत है। अच्छा, भौजी खाना पीना बनाए वालू कि भाई बनैबू? हाँ, कुछ बनाए रहे है, खाए पी भाई। अच्छा, जादे जौन अगर बनैले, वो बसिया गए ना, लियो अब पनीर बना दे और पूड़ी बना दे, सबसे हल्का भोजन। का भले? कैसन मुँह घुमावत है? पाहुन इतना प्यार से कहत हैं पनीर पूड़ी बनाइ देते, मुँह है। हाँ, हम बहुत कहत है ना, मतलब बनाई। हाँ, हाँ, पनीर बनी पाहुन, टेंशन तू का लेते? जोगड़वा लियाल है ना, होइ जाई काम। लिया ली। हाँ। त और भौजी, लड़के ना देखातन, कहाँ गए? उ का नइखे बाटे। अरे और? और स्कूले गए हैं। अच्छा, स्कूल गए हैं? अच्छा। कपड़ा उपड़ा नाहीं खरीद के का भौजी के? का नंगे हो का तुम्हें देखात? नहीं तो बढ़िया से कपड़ा उपड़ा लड़कियन पहिना देल करा। कवन पैसा कमी है? पैसा कमी बाबूजी हइये ना है, पेंशन अउते है 50,000। उपमा तो हमहू खा जी लेला। सुकौना हमार एकदम घर पे बैठा है, तबे छोड़े का। और पाहुन कुल बात छोड़ा, कैसे कैसे आया, का का समस्या, रोडे में कौनो दिक्कत त ना भइल ना? नहीं, नहीं, अरे बाबूजी, जब हम महीना में एक महीना तो घरे रहिला। हे बाबू, पूछा पाहुन, मतलब, रहिहे कुछ दिन कि अबे जइहे? अरे भौजी के बात, ऐसे काहे कहत हो? अब तो हम, तू कहबू तो हम 2 साल ही रहब, कौनो दिक्कत ना हो। रहबा? हाँ, 2 साल ही रहब। अरे, 2 साल? हाँ, एकदम जिन फिकिर करा भौजी। 2 साल रहबा? हाँ, 1-2 साल कम रहब का भौजी? चला, अच्छा, 2.5 साल रह जा। ना बाबू। पाहुन, तू टेंशन का लेते? अरे, तू 5 साल रहा, कौनो दिक्कत, तोहरा घर हो बेटा। हाँ, हाँ, बाबू, एमन कौनो ऊ वाली बात ना हो। हाँ, तब भौजी कह दे, जा खाना वाना बनाओ। ए, जो रे, जो, जो फटाक से पनीर पूड़ी बनाओ, जो निकल। निकल, कब मुँह ताकत है? जा। पनीर ना आग दे दे बनाई के। का कहा तू? का कहा भौजी? हाँ, कुछ ना कहे ना। हाँ। पनीर बनाई, वो अथुआ वाला बनाई, मतलब, काढ़ के बना दे तेल में। छान के। हाँ, हाँ, जा, जा। छान के बढ़िया बना। बना। अच्छा। और चावलवा, वो चावल डाल दे। चल थे बनाई। और प्याज काट के सलाद बना दे। सलाद? हाँ। अरे सलाद, सलाद और टमाटर जरूर डाल दे। टमाटर का, टमाटर हम बहुत खाइला। हे पाहुन, टमाटर खाल बहुत। मना खियाई ना, ललका मरचा अगबई झोंकब जइए गाड़ी कहीं निकरे लागे। नहीं गाड़ी रोज पहुँचे रहत हैं ससुरारी। जाना पाहुन? हाँ। टमाटर के भाव बहुत बढ़ गया। टमाटर ना, खीरा उरा में काम चल जाई। आवत रहे ना। हाँ। बाबू आवत रहे ना, तो एक आदमी मिलल हो। हाँ, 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 तो मिलल हो, मिलल। देखे सब में ना, हाँ, मिलल। तो कहा तक घर जमाई जाते हैं। अब ओसे का मतलब हो सारे से कि घर जमाई होई, हम चाहे मेहमान होई, चाहे घर वाला होई। ए, सारे खाली खराब, खाली। केहू से का मतलब बाबू? हाँ, हाँ, केहू सार कहा तो घर जमाई आ जाता है। वो सारे पागल हैं कुल। बाबू, ओके तई समझा दे तई ते। सर, काहे घर जमाई का हाथ रहा? राव के हम देख लेते हैं, तू टेंशन मत ले, ठीक है बेटा? तू टेंशन मत ले, एकदम तू निफिकिर रहा। ठीक है बाबू। और तोहर माई भी ठीक बहिन? हाँ। चला, और गाँव समाज? एकदम चकाचक है बाबू, सब एकदम फर्स्ट क्लास। अच्छा, एक आती पाहुन, ओकर जौन बिटिया भाग रही आइल? अरे बाबू के बात, ओकरे त दुई लड़िका होइ गया। हाँ, अरे दुई लड़िका लइके आइल है, ओकर आदमी वाला है। अरे 6 महीना में दुई लड़िका होइन, ई कैसे होइ गया? ई तो बड़ा अचरज वाली बात। के नाय, ओकर अफेयर 2 साल से चलत रहल बाबू। अफेयर मतलब? 6 महीना से खुलासा भल है ना। अच्छा, माने पहले से बात विचार है। हाँ। ओ। हो। तब एक लड़िकवा पहले होइ गेल है, केहू के पता नहीं हो। हाँ, अच्छा, अच्छा। एकरे बाद एक पहले से रहल है, ये 6 महीना में लड़िका होइ गेल, ओ पे मतलब खुलासा होइ गेल, ओके लड़िका होइ गेल, आवत जात हो, हाँ। केहू का करी? हाँ, जब मियाँ मियाँ राजी त का करी का करी काजी? आजकल के जमाना बहुत जरत हो गया। अच्छा बेटा, पाहुन बहुत बात विचार होई, चला हम नलका हाथ मुँह धोआ, बढ़िया पतो खाना बनाई देल होई, बढ़िया खा पिया आराम करत हैं दुनिया। हाँ, चला बाबू। पैकवा, चला, चला। पैकवा वाला सिस्टम है। बाबू संझा के? अच्छा, हाँ, शाम के, शाम के मार के सूत जाइए। हाँ, चला, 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 चला बेटा, चला। अरे राम रे राम। बनाएस तो। मजा आई गेल बाबू। मजा तो आयल, बाकी थोड़ा तीत बनाए दे रहा बाबू। तीत रहा है? तीत रहा पाहुन। हम्मा तो एकदम ठीक रहा बाबू, एकदम खाए के एकदम भर गेल पेट हमार एकदम। अरे यार, तू सब नया लड़किया है, लीवर एकदम बढ़िया बा तोहार, सबकर काम करत है। हे बाबू, हाँ? जोन्हरिया? जोन्हरी? हाँ? अबहीं जिन भूजा जोन्हरी, अबहीं जोन्हरी जिन भूजा। हाँ। अबे गोड़ान नाई बाटे। अब लाई ना भूजी भूजे लागा तब से। जोन्हरी भाई ना गोड़ाल, हाँ, हम तो जनते है जोन्हरी ना गोड़ाई। अरे हम जब आई जाइला, खड़ा रहिला, तब काम इतना तेज होला कि ओकर कौनो बतिये नहीं। आई गेली, अब टेंशन जिन ला सर। हाँ, तू बड़का धन्ना सेठ है ना, यही से। कुछ कहू का? नहीं, तोहे का कहबे, कुछ ना कहा थे। अच्छा, अच्छा। कहो बाबू, जब तक हम रहिला, हाँ? खजुआवत का है? अरे यार, बहुत तेज अमौरी हो गेल बच्ची कुल। हाँ? अमौरी हो गेला? अरे बहुत, बहुत। यही से कहिला बाबू, हम जाब ना घरे, तोहें बहुत तकलीफ होला हम ना रही। अरे बहुत तकलीफ होत बाबू। अच्छा ठीक है, अब हम जाबे न करब। और जोन्हरी गोड़े खो ना? हाँ। अच्छा, ई कहत ही, हाँ। पनीरिया में कौन मसाला डाले रहे, अंतीत लगत रहा? पनीरिया में कौन मसाला डाले रहे? जायफल पीस के डाले रहे। का रे, जायफल पीस के पाहुन के खियावत ही तैं? नहीं, वो मतलब तो हाँ, जब पता नाहीं रहा कि कौन मसाला डाले के चाही, कौन मसाला नाहीं, तो का करे बदे बनावे चल देहू। अरे बताए होतू, खड़ा रहल होइत, बनाए होतू तू, बतइले जाइत हमने का का डाले के ओमा, हाँ? तब का करे, गड़ियल खाइ ले है। खाए ले, अब फेंक थोड़ी देई। अच्छा, हाँ, तो पुड़िया के थम बनाए रहो? पुड़िया? हाँ। कोइया के तेले में बनाए रहे। कोई महुआ वाले कोइया के तेले में? हाँ। लेकिन ओम्मा के पूड़ी छानला? अरे दत्त रे मेहरारू की, तू पूड़ी कोइया के तेले में, बाबू, जब एके नाई बनावे के सहूर हो, बतावे के चाहिए हमें ना। हे, आजू के बाद सीख ले। पाहुन हमार ढाबा के मालिक हैं, ठीक है? इनका दू दू ढाबा चलत है। हम तो खड़ा रहिला, बिना मसाला लिखवैले डालता नाई कौनो। लागत त बा कि वेटरे के काम कई के आहन, यहाँ आहन ठाठ लगावे। ए, कुछ कहा तू का? नहीं, कुछ ना कहा थे, कहा थे, अब बनाई तो पूछ लेबे ने। हाँ, हम्मा वहीं बैठा देल करा कुर्सी लगाई के, हाँ। पंखा लगाई देल करा मस्त। बाबू, पंखा हो नहीं? हाँ, एक फर्राटा। अगर ना पंखा हो, इन्वर्टर लगा। बाबू, इतकी बारी जब पैसा आवे पेंशन, तो इन्वर्टर खरीदवा दे। लगवा दे, लगवा दे, हाँ, लगवा। इन्वर्टर खरीदवाए के पंखा लगवा दे, हम बैठल रहब तो हम बतावत रहब, समझू? खाना बनावे के सहूरे नहीं, चल देइहैं खाना बनावे। जवन न आवे, इनसे पूछ लेल करा। हाँ। सारा काम बताए देइहैं। लेबे। तू सब बड़का ज्ञाता भा बाटा ना, हमही खराब है। अरे, अब उहे सही बात बताओ। का रे, तैं कहत रहे कि हम अथुआ बावर्ची वाला काम जानी थे। अगर सही से खाना बनैबू सरहज, समझत हूँ, सही से अगर खाना बनैबू, त हम भाई 1.5 साल के बजाय 2 साल रहब। एकदम। चला ठीक बा, अब ऐसन बनाइब ना, ऐसन गाड़िल खाए, ऐसन खाए, पेट फाट जाए। पेट फाट जाए? हाँ। अरे? मतलब उहे भर जाए। हाँ, अगर तू सही सलामत खाना बनैबू, त बाबू, 1.5 साल नाहीं, हम्मे कहिए 5 साल रह के। हाँ, पाहुन। त हम ससुरारी में 5 साल रहब, हम्मे कौनो टेंशन ना, घर जवाई बन के रहब हम एकदम। लिख दे बाबू। हाँ? लिख दे। ना, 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 लिखे कौनो जरूरत ना, हम्मे संतोष हो, हम रहब खाली। भाई, ओकरे बाद बाबू हन, अबही थइये हन बाबू। खानदानी भिखारिन होतेन त और ठाठ लगौतेन। का कुछ कहत हो का? नहीं, तो का कहब? अरे पाहुन, उ का कही? हाँ, का कही, हाँ। तोहार मन का तू पंचवर्षी रहा, एकदम आजीवन रहा, कौनो हमें दिक्कत ना हो। हाँ बाबू, बाबू तू ठीक कहत है, हम यहीं रहबे करब, हम जाबे न करब। अरे आऊ का तोहरे। बिटिया खाली गेहूं चावल भेजवा देल करा, बाकी वो अपने जगह खाए के मस्त रही और हम यहाँ रहब। कौन ना, ना सरहज, कौनो दिक्कत ना है ना? ऊ का बताई, शाम के हमन के जुगाड़ो बन जाई। हाँ बाबू, रोज पैसा देल करा, तो जाए के लियावल करब हम एकदम मस्त से। हाँ। कौनो सरहज दिक्कत हो का? हाँ? नहीं, हमें कौनो दिक्कत ना है। कौनो दिक्कत ना? हाँ, तोहे का दिक्कत रही? अरे, आई गेल हई हम, कम से कम साथे साथे रहब, मन बहलाइब, और का चाही? ऐसन बनाई खियाइब ना, तीने दिन में तुम्हें भगाई तब छोड़ब। कुछ कहा तो का? नहीं तो कुछ ना कहत है। अच्छा, बाबू बहुत गरम होत है। बहुत, बहुत, बहुत गरम। जाई बगीचा को घूमी आई। जा, जा घूम। पेड़वा वेड़वा फरल हन के सब ना है? अरे फरल हन कुल, जौन मन कहा जौन तोड़ के खा जा, बढ़िया है कुल। जा। कहीं देखा कौनो तोड़त रहा तो डांटू दे, हैं? हाँ, अपना समझे कौनो। जा घूमे तोहार पचबे न करे ना। हाँ? हाँ, जा घूम आवा, मन हेर फेर हो जाए तनी, जा। अच्छा, हाँ, हाँ, कौनो काम लगे तो हमें तुरंत बताए, हम खड़ा रहब एकदम। हाँ, सरहज एकदम फिकिर जिन करे। हाँ, जा, बताई तो। ठीक है। हाँ, ठीक है, हम जात है। करे, जो काम धंधा कर, पाहुन गल। जात है ने, काम धंधा कर। कैसन चिल्लात है रे? का चिल्लात है बुढ़ऊ? जो, जो काम कर। अरे राम रे, पाहुन गयन बगीचा और हमहू चल जाए के चाहत रहा। चलत ही आराम करब, पाहुन नहीं है, आराम से बातचीत करिए, संझा के पैक मारब, सूतब, तब तक आराम करी। अरे फुफ्फा, कहाँ है पालगी? खुश रहा बच्ची, खुश रहा, खुश रहा। अरे मेहमान, कहाँ जात है? जात रहे वो बगीचवा में। ओ, डोड़ी डोड़ा खाए जात हो बा। और बतावा, अपने घर मा घर है कि वहीं ही है? नहीं, 1.5 साल रहे, एकरे बाद गए, 1 महीना घरे रही, क्या बताई? अच्छा। अब 1 महीना घरे रहे, अब 2 साल, 3 साल रहब, जब ले जमी है, तब ले रहब। और तू उसमें कहाँ जात है? बस जात रहे माने। डोरी का है? अच्छा, जा, जा खाए आवा, हम चलते हैं। चला, चला। जानत है रे बच्ची, हाँ। हम तो जानते ही नहीं, एक डेढ़ महीना पाएन है, अब एक डेढ़ साल रहिहन, एक डेढ़ साल रहिहन, अब तब जइहन। और अइसन बतावत हन, तनिको बतावे में लजातो ना हन, एकदम लगत हो घर जमाई बन गेल हन। अब हमारे चली जाए दा। जवन चिरई हइन कुल की खाई जात हइन, पता न चल। हाँ, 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 हाँ। अरे हमरे ससुर के हाव, तोरे बाप के नाई हाव, खाई जात हो कुल गुजुर, गुजुर, गुजुर। कहत है करौनवा कुल का होई जात है। बतावा, चिरई हइन किरौना खाए बदे, खाए सीख लेन करौना। ए, और का कुल चीज, कौन चीज खाए जात है निकुल, हमरे समझ नहीं आवत है। हैं? बताओ, कहे चलत ही करौना तोड़ब, ले चलब मंडी, बेच के पैसा कौड़ी कुल धीरे धीरे रख लेब, और ससुर के पेंशन अउते है, कौन टेंशन रही हमें। लेकिन यहाँ चिरई खाए जात है, इनको लिया बगलियाँ देखी ते। अरे, हाँ, या, बचल त हवे माँ। ई चिरइये खात हैं, दूसर कुछ खात हैं? अच्छा, आगे चली देखी ते। बगीचा तो एकदम तैयारे होइ गेल ह। आई सागवान, सागवानो काम भरे क होइ गेल ह। अब एके कटवाए देई कहि के उनसे, नहीं तब कुल खराब होइ जाई। और बेचवाए के पैसा जेबा में रखवा दी कुल। चली, देखी का करत हन बुढ़ऊ। हाँ, अरे सरवा, टंकी खाली हुई। अरे का हो मेहमान? अरे रुका राजू, कहाँ जात है? अरे जात रहे घरे। घरे जात है? हाँ, चली घरे, गले बगीचवा को देखे है। अबहीं तू अपने घरे गया ना का? कैसन घरे ना गए? गए ले, एक महीना बाद आवत है अब। अरे तू एक महीना बाद आवत है? हाँ, एक महीना हमें देखले न भाई यहाँ। अब आइए, अब रोज मिलब यहाँ। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। हाँ, तो का करते हैं यहाँ? या लघु शंका करत रहे। अच्छा, अच्छा, हाँ। अच्छा। ई ना, हाँ। ते बड़ा बूट उट पहिन का तबहीं जस्ट अइते है का? नहीं, अइले हम सुबेरे काल है, खाना पीना खाए है, गए बगीचा बगीचा घूम के आवत है, अब फिर चलते ही घरे देखी। अरे, तो मेहमान गरमत ना तो है, ई बूट पहिन के बगीचा में जात है। का भाई, बूट पहिनले का दिक्कत है? अरे, घर जमाई है हम, समझे? बूट न पहिने रहब तो का, उ चिरकुटा पहिने रहब का? अच्छा, हम जात है, चला, देखी, चला। खाए लेके दा उठ। हाँ, अइसन घर जमाई आज तक हम देखबे ना करे, इतना बड़ा होइए। पागल सारे। केतना गरम होत बा, इतना गरम बा ना, तनिको हवा ना बतात, जैसे जाना त हरदऊ के हउआ में कोप उठल अरे बा। पालागी भौजी। अरे खुश रहा, खुश रहा। और? बड़ी गर्मी पड़त है। हाँ। और बढ़िया बा। ई बतावा, कैसे बाटू? हम तो ठीक बाई, आपन बतावा। अपनो ठीक है बा। अच्छा, ई बतावा, तू एहर कहाँ से आवत है? उहे भौजी गले है बगीचवा में। अच्छा, बगीचवा में गल ला? हाँ, बगीचवा देख त कुछ पौला हऊ? चुचकल उचकल कुछ पौला कि नहीं? नाहीं भौजी, चुचका पुचिया त खतम होइ गेल, आम साम कुल झरि खतम होइ गेल, करौना रहल है। अच्छा, त करौनवा तन्ना कला तोड़ के तई चबा ली? करौनवा चबाए वाली चीज थोड़ी है, करौनवा का अचार बनल है भौजी, इतना थोड़ी भूखल है। अरे नाही, करौनवा खा ले त मनवा एकदम फ्रेश हो जात, एकदम खट्टा मीठा, बहुत बढ़िया बढ़िया करौना है। ऊ करौना फरौना हम नाहीं खाई भौजी, ऊ कुल बेकार चीज होला। अच्छा, अच्छा, ई बतावा, कब अइला? अरे। सुबेरवा आए भौजी हम। हम तो पगल अइला, हम झूठई के पूछत ही, कभी तो यहीं रहबा करन। कुछ कहा तो का भौजी? नाहीं, उहे कहत ही, तू, हम झूठई के पूछत ही, तू तो यहीं रहबा करला। हाँ, नाहीं, यहीं नाहीं रही। अरे, एक महीना बाद आए हम यहाँ। एक महीना बाद? हम तो, हाँ। शायद हमके लगला ना, साल भरे में तू 9 महीना यहाँ रहत होबा। लगत त बा हम 3 महीना अपने घरे रहत होबा। नहीं भौजी, तू गलत कहा, तू एक महीना घरे रहे, हाँ। डेढ़ साल यहाँ रहे। एतकी पारी हम अपने सरहज के कहे ना, हाँ। कि हम एतकी पारी अगर खाना पीना सही बनेबू, तो हम 2-3 साल यहीं रह जाब, कौनो में फर्क ना है। हाँ, उनका गेहूं चावल भेजवा देबू, सब हुआं खाइए, हम यहाँ रहब। हाँ, अच्छा भौजी, पानी उनी लेबू कि हम पियास लग गइल ना। अच्छा, पानी पीबा? हाँ, पानी पी। अब अच्छा, घमवा से आवत हम कहली सोचता ना। अच्छा, ई तू बतावा कि भेली खइबा कि बिस्कुट? तई भेलिया बा तनी वही करिया करिया लिस कहिबा। नाही, भेली जिन खिया भौजी, बिस्कुट खिया, बिस्कुट। बिस्कुट? चल अच्छा, तई सोचता ला, सोचता ला भाई, घाम हो, शीत गरम हो जाई। ई का आती भौजी, बर्फी मंगा, बर्फी। पैसा तो ना बाटे। पैसा ना? ना, पैसा ना बाटे। तोहर मनइया कमात ना का? मनइया हमार ना तो पता, सऊदिया रहलन। अच्छा। सऊदिया रहलन? हाँ, तो वहाँ छोड़ देन का? का बात करत, काहे हम्मा छोड़ देइहैं? सऊदी रहलन त हाँ। पैसा वैसा भेजलन ना? भेजे ना, जब उनका पैसा होई तब भेज दिए कि भेज दिए, इन्हें भेज दिए, ये न लिया के खियाई चपाई यहीं। तो ई कहत रहे, पैसा वैसा कौनो दिक्कत ना होत ना भौजी? नहीं, दिक्कत त ना बा, दिक्कत रही त का करबा, दे देबा का? नाही, दे न दे, माने गरीब त हइये है तू सबे, कौनो ओकर कौनो बात ना है। और पनिया लियबू? पनिया, हम चपाकलिया छोड़ देले हा, पानी त ना हुआ। नाही भेजले, अहिले रुकल ला, तब बैठा। का करा, मैं बैठाए ले हूँ यहाँ। अरे बैठा, हाल चाल कुल पनिये थोड़ी होला। अरे हाल चाल होत रहा है, खाना वाना कुछ बनाए हो? बैठा, बनत ह, काहे अकता जात है ना, पेटुआ बन का एकदम से। अरे मैं का बनाए हो मतलब? बनैले हइला सूरन का सब्जी बनैले हइला, रोटी। पनीर भर खा रे। सूरन सब्जी हो? हाँ, सूरन के सब्जी खा ले। पूड़ी ना बनाए हो? नहीं, रोटी, हम पूड़ी ना बनाइला। काहे से हमरे घरे कोई पूड़ी खाला तो पचबा ना कराला, अनपच हो जाला। अच्छा, सेवई वई ना हो? सेवई बनौले हिला उ वाला, जौन गेहुआ का अटवा के सब ऐसे से मोटका मोटका पूर के ना बनावला, उ वाला बनौले हिला। अच्छा, उ ना खाला? नहीं। हाँ, जे खाला ओकर लीवर खराब हो जाला। अच्छा, और का बनाए हो? और का बनैले हिला? सूरन के सब्जी, सेवई बनैले हिला। अच्छा, पकौड़ी बना दे भौजी, हम आई तो ना तोरे घरे, आई गए, कुछ बना दे, खाई ले तब हम जाई। पकौड़ी खइबा? हाँ, पकौड़िए बना दे। चला, दुकनिया खुलत है तैसे। देखा, तू हमें खाली बहकावत हऊ, ना खियावे क्या? कह दे ना खियाई, हमरे ना आटत, हम चला जाई। अब तोहरे मदिन पैसा थोड़ी बाटे हमरे, हमरे पैसा रहत तब न खियाई। तब का करे, यहाँ हम बैठा ले, उस समय हमार खराब कइलू। झूठे के पोछ पानी यहाँ बना के सोचत हन, सूट बूट पहन के कि हम बहुत पैसा वाला। बड़बड़ात हो का? नाही कहत, अब तोहरे मतिन सूट बूट भाई हमरे कहाँ बाटे कि हम पहिनब? हाँ, तो तोरे अटबे न करी, तो हमें का खिएबो? बतिया तो सही है कहत है। तू सोचत हऊ आले एमिया खाए का? अरे जैता तू का खाए ला, जा अपने जाता है ये। जा अपन सरहज के बनावा खा। हाँ, तबे आदमी तो आर छोड़ के चलिया ना विदेश ना। तो आदमी छोड़ के तब तू मेहरारू छोड़ के ससुरारी में आके खूटा पूजे ले। हाँ, तो हम ससुरारी में आके लेना है। तोरे घरे आए तो नीमक तो मिलता नहीं हमें। तो जे एक दिन आवला, ओके पानी मिलेला, दाना मिलेला। जे ससुरारी में आके रहबा के तो ओके का पानी दाना मिली? तो वहाँ तो हम आए, आज तोरे घरे तजुए आवत है ना। नहीं। तो हाथ लिया चाहे कम से कम पाहुन आलन लियाई, पानी दाना कुछ पियाई। एक दिन के मेहमानी है, दूसरे दिन के बेईमानी हो। तो तोरे यहाँ तो भाई आउते है, खाली कहा तो गुड़ लेबे, पानी लेबे, कुछ लिए आउते ना है। गुड़वा में चूटा पड़ गल, यही से ना लियावत है। हम सोचे भाई, करी तो का? अरे जैता हमरे नाटी, यहाँ ला बड़का थुआ करे। जात है ये काम तोरी यहाँ रहा। चलत है ना, तोरे बाबा ये बुढ़ऊ से चलत है और हम देले का ना। करे हम? ये कहा थे मतलब नहीं, गरीब है, गरीब है। हम गरीब है, तू अमीर है तो दे देबा का लिया के? दे ना दे, लेकिन तोहां तो पानी पाहुन आलहन, पानी दाना कुछ पूछे के बड़ा चाहिए। निक पाहुन बन के पाहुन के पानी बहुत दाना। लगत है तू घमंडी है। हम घमंडी तो तू को बढ़िया है, तो तू जा अपने मेहरारू किया, का करत बदे ससुरारी में यहाँ के चाटत है बैठ के। एक पंखो नहीं लगाए, वैसे बैठल है। हम भगवान का हवा बहुत बढ़िया लगल ऐसे, बहुत ऐसे। बढ़िया लगत है। जा, जैसे हो वैसे बनल रहा तू। अरे हम का बनल, अब चला, चला अपने बुढ़ऊ के, चला, चल दे वो रहना लेके, तोहरे न बुढ़ऊ के का चल। करे हम? नहीं के लगे, का करे हम यहाँ के छिनरात है, यहाँ के सबका औकात देखत है, बड़का थुआ बन गल है। कुछ नहीं करे, जौन हो तौन कहे, हम जाते। चला, चला, थिला भैया तो। बाबू, ए बाबू, सूत गया का? अरे, आँख लग गल तनका। हम जात हई ना, जोन्हरिया बीन के उपार देबे। अरे, बच्चे सूत गए का? हाँ, सुतल। अच्छा, हम जात हई उपारब, उठे ना, तो लेके आया। चला, ठीक बा। हाँ। ठीक, ठीक। सुता, सुता, सुता। दूर रे, दूर रे। नई झुलनी के छैया बलम दुपहरिया बिताइला हो। नई झुलनी के छैया बलम दुपहरिया बिताइला हो। बड़ी गझिन जोन्हरिया हमार बा हो। उपार लेई, भैंस खाए जाई, दूनो काम होइ जाए, जोन्हरिया होइ जाए और गोरुओ खाए लेइहैं। चली उपार लेई। बड़ी गझिन बा जोन्हरिया हो, चली जगह जगह उपार के बीड़र कइ देई। अरे बड़ी गर्मी लागत बा, अरे बाप रे बाप, हवा ना चलत बाटे तनिको। हर पिया निरमोहिया भइल भौजी, पिया निरमोहिया भइल भौजी। अरे मोरी मैया, उपार लेबे, कोयरा होइ जाए, पिड़रा होइ जाए। ह राजा गवना कराई के बसेला सऊदी, पिया गवना कराई के बसेला सऊदी। एक्कै दिन में उपार लेबै हम कि ना उपार पाइब हो? अरे बप्पा, बड़ी गझिन बाटै। और दिनवा त बीत जाला, काटे नाही रात हो। दिनवा त बीत जाला, काटे नाही रात हो। ओहरिया ज्यादा गझिन बाटे का? बिड़र कइले एहरिया तब चलब ओहर। अरे याद आवे जब जब पिया जी के बात हो, याद आवे जब जब पिया जी के बात हो। हर सेजिया पे लोढ़ेला नगीन भौजी, सेजिया पे लोढ़ेला नगीन भौजी। राजा गवना कराई के बसेला सऊदी, राजा गवना कराई के बसेला सऊदी। अब चली ओहर के बिड़राई देई। उपार ले भैया, बड़ी गझिन। जब रेलिया गरदा उड़ावे, तब सुधिया बालम के आवे। जब रेलिया गरदा उड़ावे, तब सुधिया बालम के आवे। बाबू। ए नहीं, कुल बोए हईन, मारिन एकदम एक्कै जगह कुल बोए के एकदम स्टार बनाई देन। गाज देन। बतावा जोन्हरी अब। का उपारत हऊ तू? जोन्हरी। उपारा, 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 हाली उपारा, उपारा। बाबू, उपारत हऊ बाबू, उपारा। ऊ देखा, ऊ देखा। यही वाला ना? हाँ, पतिरकी, पतिरकी उपारा। हाँ, उपारा, उपारा, ए, ना, उपारा, उपारा, उपारा। आउ जा, दू ठे संगे आउ। दू ठे। आइ गयन बाबू के दामाद हमें सिखावे। हाँ बाबू, देखा सही उपारत है। हाँ बाबू, उपारा। रसियो सियो बहुत बा एमन हो। हाँ, उपारा, उपारा। का लखा था उपारा, देखा वाह, वाह, देखा, दू ठे एक जगह हो। सिखवै आइ गयन हमें बाबू के दामाद। इन्हें बिना एकाध जात रहा है। एक बात हो, बता देते ही भौजी, तू उपार लेत हऊ। उपारा, उपारा, उपारा। देखा, वाह, पतील, पतील, वाह, वाह, देखा। सटल हो जौन जोन्हरिया, ऊ उपारा। अरे, मुँह का ताकत हऊ, बतात हन, तू करतू न काम। उपारा। मुँह ताके आलिन। उपारा, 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 देखा, देखा, ओके उपार लो, ओके उपार ला, उपार ला। आउ। बड़का धन्ना सेठे तनी उब है नेन। तीन जोन्हरी बोए दे आई। ये बताइए त हम उपारब। आइहन। अरे, तई अगवा बढ़ के उपारा, अगवा। उपारा हो, उपारा बढ़ के। अरे भौजी, तोही का तई उपारा, हम जब खड़ा है तब काम ना होई, तब कब होई? उपारा, हाली, हाली, उपारा। इस तो मना कहते नहीं, गिराए के ना कचर देई, लेकिन का करबे करी, पर जात हन दामाद। अरे कुले नहीं चलल हो, तबे देखत ना है। तबे न कहती, जब खेते में अगर न खड़ा रही, तो कुल खराब होइ जाई। ऊखी की ना, एक बाल एक जगह गाड़ दी है, देखत ना है। उपारा, हाली, हाली, उपारा, उपारा, मुँह जिन ताका। उपारा, हाँ, हाँ, उपारा, उपारा। अरे, तई निहुर, निहुर, हाली, हाली उपार तू। हाँ बाबू, उपारा, बाबू, आउ देखा, बाबू, उपार ला, उपार ला। ओके, उपारा। देखा, दू ठे हुए, उपार ला। हाँ। अरे, ए सरहज, तोहाँ केतना बताई हम, जौन बतावत ही ऊ उपारा। उपारा, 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 लखा जिन, उपारा। जब हम खड़ा है, तब न उपारी सरवा, उपारा, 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 उपारा। बाबू सही काम करत है। ई कहिया जाए सर दर्द हमरे कपारे के बोझ। तब पक गया है बाबू। ए बाबू। का चिल्लात है रे? कुकुर जियाए हा? हाँ? कुकुर जियाए हा? कैसन कुकुर रे? हाँ, मतलब देखे कुकुर जियाए लेता रखवारी करत। मतलब माने हम समझे ना। हाँ, ऐसे सब जैसे एक एक्स्ट्रा घर के मनई के अलावा एक कुकुर जियावत है ना। कुकुर? ना, कुकुर के जरूरत ना है बाबू, कुकुर का करबा? उहे त हमहू सोचत ही कुकुर का करब। हाँ, कुकुर, अच्छा, अच्छा, कुकुर देखे बटबे की। उपारा, उपारा, आगे बढ़ के उपारा। उपारा। एक कुकुर तो जियाए हैं। भौजी, तू उपारत है, सही उपारत है। अपने आदमी से परेशान है हमने। ठीक ठाक काम होता? हाँ, हाँ, ठीक है, ठीक। बताई दे, तनी कमजोर हो गई। लेकिन एक बात बा सरहज, तू जब ना, एक चीज हमें बहुत खराब लगत हो। पूछबू ने का? का खराब लागत हो? जब तू निहुर के उपारत हो ना, जब तोहार देखात है ना, तो उ चीज बहुत खराब लगत है हमें। का कहा, का कहा? बहुत खराब लगत है, और का कहे? बताई तो है। का बताई का? हाँ? जौन खराब लगत है, वो कह दे, और का? निहारा आया तू? निहारत का है? जौन भाई भल अनभल हो, बता देत है। बस, बहुत होइ गया। ए बुढ़ऊ कुकुर पाल सकत हैं, बाकी हम नाहीं। बहुत होइ गया तोहार सब नौटंकी। अरे? बहुत तोहार देख भाई, अब तोहार अब यहाँ चले वाले ना, समझा? का गरमात हौ सर? अरे आवा तू घरा, तोहार बतावत है, गरमा तू बात करत है, आवा। कैसन हो? का करे बाबू, तो सब बतैते तो रहे, हम कौनो गलत चीज थोड़ी कहे। अरे उ पागल हो, ओकरे समझ में ना आई। चला देखी का का कइ लेत है, चला त। चला, चला बाबू। अब एक काम करब, एक काम करब, दमाद राखे हैं बुढ़ऊ, इहे कपारे पे हमरे तांडव करावत हैं, अब अपन करैं, न करब। देसक दमाद आवत हैं, सबके नाती हैं, सबके दमाद हैं, बाकी इनके तरे तरे ए आए हैं, बनाए बनाए देत है, चापत हैं, अब ये हमें सहूर बताई त हम करब? बतावा, ऐसे केहू घरे नाथित करत हैं, ऐसे केहू दमाद और करत हैं। आए के एक तो बनवास ले ले हैं मुफु कौनो, लाजो न लागे। एक हम 1.5-1.5 साल रह जइहैं, अब हमें आर्डर मारिहैं, ई करा, ऊ करा। ई बुढ़वा के, खाली बुढ़वा के नाते होत बाटे। पता न कवन मिठाई बुढ़वा के चुअत बाटे दमदा में। हाँ? का भल ले? का भा का? कैसन तो खटिया पाई बैठा थी? हैं? तनको लाज लिहाज ना? का भा? तोहे से लजाते डरात मर जाई हम। हाँ? का भल सर? कितना लजाई? तू तो चुप ही रहा, तू चुप रहा, नहीं अघवाई देब तोहे हम। अरे सर, आज कवन गलती होइ गई हमें यहाँ, का डांटत हो हमें? गलती बताई तोहे का भा हो? हाँ? का गलती भल? ई ना है। हाँ? तू हमार भतार है या? अरे? हाँ? कैसे रे? फालतू कैसे बोलत है? फालतू कैसे ना बोली? हम जोन्हरी खेते में गए हैं, जोन्हरी उपारत रहे हैं, जोन्हरी उपारत रहे तो ए गाहन बड़का धन्ना सेठ भहन, हे उपारा, हा उपारा, हा उपारा, भौजी। अब बताई देते हैं तोरे जो ना समझ में आल, तुमन का गलत कह देहन? ओतना ही लेना है, कंचोदऊ बुढ़ऊ, सुना पहले, अब हम निहुर के उपारत है, तेने अंड बंड जगह देखे का जरूरत है? भौजी तुम निहुरत हौ ना, तो हमें बहुत खराब लागत है। ये दमाद हैं? हैं? कहो पाहुन, ई कुल कौन बात हो? तू उपारत रहू मोटकी मोटकी जोन्हरी, त हम जौन देखत है, उ बताए दे। अब बाबू के बताए, त बाबू फटाफट उपार लेने। देखा, एक काम करा, तोहार दमाद हन, तोहे निक लगी हैं, अब हमें ना निक लागत हन। बनाए के हम तीनों टाइम बढ़िया बढ़िया बनाए के देत है, चापत हन, चाप के फरियान आवत हन। एक तो ही बनवास ले हन, हमार परानी कमाए कमाए वहाँ से भेजत बाटे, घरे चारों महीना, दुओ महीना ना रहत हन। अब ये आपन घर छोड़ के हमरे घरे बस गए हन, अब हमें उल्टा सीधा बोलते हन। अरे भौजाई, का उल्टा सीधा बोल दे? जब तू निहुरल लालू है, त हमें कुछ खराब लगल तबे कहे ना, सही सब तू कहा। का करे देखत रहा है? हाँ, काहे तू देखा? अरे आपन रहलू तब देख के हम बताए दे, जैसे कि मोट मोट जोन्हरी उपारत रहलू, तो के छाँट के पतील पतील उपारल जा। बाबू के बता दे, बाबू उपारत रहन। देखा, एने बहुत जल्दी भगावा यहाँ से। अरे, ई कौन बात हो रे? देख ले एने बाबू। जल्दी भगावा। ई कौन बात होई है? अब मैं तो कुछ हम चली जाई तब? हैं? तू कहाँ चली काहे जाबू? जाबे? तू चल जाबू त बनाई तो खियाई। कायदे से रहा, रहा खोई तो मनई की नहीं रहा। कायदे से ये है, हम का, अरे हम जवन काम तोरे ना समझ में आवत हो, उ बताए देत है। कायदे से ये है। और तो खर्चा पानी अब बाबू के पैसा चलत है ना पेंशन से। बाबू के पेंशन से चलता, तो जुटा रहा, यहीं परा रहा, जिंदगी बिताए दही। कहे बुढ़ऊ, का हई दमाद तोहार है, गांव भरे का दमाद ना है। हाँ? आपन दमाद ना अपने अख्तियार में रखा, अपने घरे रखा। कब? का भल पाहुन, कैसे का भल दीदी? बकत है? उन्हीं से पूछा, का करके अइलन है? का करे, हम तो कुछ ना करे, हम करी गए इनके घरा, कहे पानी उनी ना है भौजी, पानी उनी लिया, तो हम का करे भौजी? अब बताओ ना। हमार आदमी निहारत है, हमार आदमी कहाँ है, कमात है कि ना कमात है, इन के होला निहारा वाला? अरे पूछ ले लो, ये काम धंधा बिना तो का गलत करे? हमार औकात निहरिए, हम काहे हमने खइले बिना मरी, चाहे कुछ बिना मरी। एन बड़का धन्ना सेठ हन त अपने घरे का हन, हमरे घरे का ना हन। हमरे पाहुन के ऐसे हल्के मत ले, बिजनेसमैन आदमी है। सुना, बिजनेसमैन रहा, चाहे करोड़पति रहा, चाहे कुछ भी रहा, ऐसे हमसे ना मतलब, लेकिन तोहरे लिए हन, हमरे लिए कुछ ना हन। दो दो तीन तीन ठे ढाबा चलत है, का? हम ना होई, हम ना होई, कौन चाहे जितना कपारे मुतई हम मुतवाई, बाहरी केहू ना बर्दाश्त करे, समझा? नहीं, देखा, देख लेही इनकर करतब। हमनो के घर के दमाद है, हमनो घरे आवत है। करे है। बाबू, देखा, हम के आवत है, सबेरे चल जात हन, केहू ना देखत है। इनके तरह यहाँ के देखा, सुन ले इधर ये, सुन ले, बहुत दमाद राखे हा जवन। अरे, अब सब खियाई न पावत होई, त का दमाद राखी? तो है एक, तोके लिया के दू ठर्रा देत होइया, यही से तू दमाद वाला करत है। देख ले, ये देख ले, हमही एस बा कि पत्थरे करेजा के एन्हे राखे है, बनवा खियावत है। मार के भगाई तू। अरे बहनिया, हम अपने आदमिया से हार है, हमार आदमिया कहे कि हमरे बाबू के सेवा करते खाली। अब बबुआ के सेवा ना ते एउ बसा बाटेन, हाँ, जानू? बाबू के साथे साथे दमादो के सेवा करा। हाँ, एनहु के सेवा करा। ये करवाई बदे उ हइये हन। अरे, त हम काव गलती कइ दे, इतना कड़कड़ कड़कड़ करत? काहे ना गलती कइले भैया, तू सबके घरे घरे जा जाके आम चुहकत है, का का कहत है, ई कुल गलत ना बोलत है? हाई बुढ़ऊ यहाँ रखले है, बुढ़ऊ सुना, तोहार दमाद है ना, तो घरे में रख के उनके ताला बंद करके ताके रखा, तोहरे घरे के दमादन, सबके पूरा गाँव भर के दमाद ना है। तोहार रोटी ना तोड़े जातन हमार पाहुन, जो ना ले ना। ताला बंद करवावे। गाल तरह ना पूछतन का बनैले हौ, का लिया? अरे भाई, चल पूछ लेन ते तोहार एकदम जैसे लगत हउए। ए, एक काम करा, हम तो बर्दाश्त कर लेते हैं, लेकिन तोहरे से घरे गाँव, पूरा गाँव ललकार दे। जेकरे घरे जाए, आइब करे, तुरंते दौड़ा के मारा जिन चिन्हे जग दमाद हैं। और का? हाँ। सब का करा, अभी और का? अभी हम अइली तो से खाली पूछे हाँ। कि अगर रखा था अपने घरे रखा, तोरे ना और आरी बगले कह दू, अगर जैसे जैसे बोले बोलावनी करे ना, तुरंते मारा है, ना छोड़ा जिन। अरे बोलावनी करब के मार दी हो? के हो? आवे तनी हमरे समनवा आवे। काहे ना मारी हो? तू काहे मारी? सबको बहन बिटियन के छेड़िए, सबके हंसी मजाक करिए, काहे हंसी मजाक करिए? देखत बाबू, ए ललकरवावत है ना, अपन है हो। हाँ। ए बेगाना से बेकार लगत है ना मैं। बताओ, मेरे पाहुन के बेगाना करत हो इन सब। बतावा हम। तो ही चाटा ना। अरे, एतवा पारी सोचे रहे कि 1.5 साल बजाय 2 साल रहब, लेकिन एनता लगत हो कि मैं दुइये दिन भगावे के चक्कर में। देखत हो, 5 साल रह, 1.5 सालिया रहे ना, 5 सालिया होए सोचत हैं। पहले सुना। हाँ? तोहरे घर के दाना तोहे ना निक लागत? अब ना बर्दाश्त करब बाबू, अब हम हाथ छोड़ देब। ए सरहज, सुना, दनवा इहाँ खाई, आ चाहे उहाँ खाई। बतिया एक्का है। एक्का है बतिया ना। कैसे एक्का बतिया हो? बतिया ये हो कि दनवा यहीं उहूँ जाता, उहर भेजवा दे, अब इहाँ खात है। तूने समझ ना पावती, बिटिया हमार उहाँ, हमार दमाद है, तो बात एक्का है। अच्छा, बिटिया के ससुर रखा, दमाद के अपने लग्गे रखा, ये कहाँ का नियम है? अरे बिजनेस मैन लेकिन अब हम हाथ जोड़त है, हम हाथ जोड़त है, अब हम ना बना खियाई पाए। बाबूजी, सुबेरवा खनवा है ना, भूख लगे ले बहुत लिया। ए पाहुन। हट के चला जा, बहुत जल्दी जाई है सटा। निकाल, निकाल, अब तोहार शकल ना देखे चाहत है हम। जाना? खटत खटत पूरा गांव बवाल मचाए के रख देहन, पूरा गांव रहने ले पहुंचत है। क्यों काला रे? अरे तू मेहमान ना, हटा, हटा बहुत जल्दी। पाहुन के खाना लिया के देख चाहिए। पाहुन के खाना लिया के देता काहे ले? तो खाना लिया के देते हैं। का करे पतोहिए के अड़वत है? बेटवा के भेजले कमाए बदे, लिए दमादे के घरे रखले है। दमादे के गोड़ दबवावे ना पतोहू से, यही करे बदे तू दमाद रखले है। ए भौजी, लिया, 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 पनीर जा था कि ना तू? हैं? जा था कि ना? कहाँ जा भौजी? बढ़िया तो हर सेवा सत्कार कर दे। हैं? अब हम कहाँ जाब? हम यहीं रहब, खा पिए परा रहब। अब तू ऐसे ना जाबा, अब हम देखा, अरे, अब तू ऐसे ना जाबा, तोहार इज्जत बढ़िया करे तब तू जाबा। बेटा बाबू। करबा और अब तू? हैं? करबा और अब? बहुत छोटे, बहुत जोगवत रहे भाई। करबा और अब? करबा और अब? हैं? हैं? दमाद? हाँ, अब, बाबू बचा तू, तोहार कमजोर शरीर है। हाँ, बाबू के ले जा, ले जा, उठा, उठा। रखा ही, खियावे। अरे, एने तोड़। आलन बाऊ बनल है। कैसे ने मारत हिन रे? ए सरा सुना, कैसे ने मारत? अगर हम भगवई ना, पनीरिया पुड़िया बांध दा, हम खाते खाते निकल अरे मोरे माई, शरम नहीं, कैसे लाज ना लागत है, बेशरम बाटे रे। धो के पी गला का? धो के पी ले कि घोर के पी ले है? हाँ? देखा तो, इतना नीलज आदमी हम पहली बार देखत हई। बेशरम, ऐसन दमाद रहे तो हमने का आदमी रहे तो त्याग देते, कबो ससुरारी में नहीं आते। जा वहीं बुढ़ऊ के लेके रहा, वहीं बुढ़ऊ पनीर और पुलाव तो खियाई। जाता के भाई चप्पल से मरे। अरे सरा, सरा जावत है, अरे कहाँ जा? हाँ? कहाँ हो? अरे कहाँ है हर की? पनीरिया पुड़िया बहुत अच्छा बना रहा है। पनीर के पुड़िया तोहर बनल के अरे बा- बिल्कुल बिगाड़ गई क्या? हैं? यह चाहत जब से आए अब बसान हमार जिंदगी एकदम नरक कर दे। अरे, अरे, मत रे, रे, मत भैया। अरे, अरे, मत भैया। आए हन घर जमाई बने, तबाही मचाई धइ दे हन। हमरे पाहुन के बताओ, तू सब मार के भेज दू। का करे रहे ना? और का करे? आरती उतारी है? हैं? ज्यादा बोलबा तो हम, अरे। तो हम फेंक झोंक देबे। जाना? ई बुढ़वा ही लायक, बुढ़वा मार खा लायक। दमाद रखे हन हमरे। अरे राम राम। कपारे के बोझ बनाए हैं। अरे हटाई तू बहनी, कैसे तू बनैलू खियैलू? का करी? उहे बताए, अपने आदमी से परेशान है हम। आ ई बुढ़वा, हमें लागत है, मुझे रोज संझा पियावत रहा दमदा। और करे तोने दबंग है का रे? अरे दबंग, हमारे असरात ना, हमार बुढ़ऊ तो टंगरिया छटकाए दे। चला। एक तो खैले बिना रेत घली दी, सोच ला बुढ़ऊ। दबंग तो है।